अरे जनमवई जाई सुधरी हो, जनमवई जाई सुधरी। भजिला हरि नाम हो, जनमवई जाई सुधरी। हाँ, कहाँ हुआँ जात है? अरे घोड़ा के साथे खिलवाड़ खेलत है। आय, हमरे देखात नाहीं पे हमरे साथे कला करत है। हेया है, हेया। कहाँ है? हेया है, हेया। चला भाई, क्या गजब। अरे सझवे से लागल रहे, सझवे से लागल रहे, भइला भिनसार जनवा मारत बाटे, हो जनवा मारत बाटे। पिया बेईमानवा हमार जनवा मारत बाटे। ओहो झगड़ू। का भौजी? इहे तू गाइबा बजाइबा करबा का और कौनो आगे के संसार देखबा? अच्छा। का भा? दुनिया सब आवाज भरत है, एकदम भीड़ लगल हिया। जाता भर देता तोहू तो अवसवा आई जात। अवसवा आपन आइ रहा। अच्छा। लेकिन प्रधान कहेन कि 10,000 रुपया घूस देबा तब तोहे आवास देब, नहीं तू आवास काट के दूसरे के दे देब। तो हम चाहे का करी? 10,000 मांगत हन ना? हाँ। चाहे 10,000 ले, चाहे 5,000 ले, जा पैसवा दे के तू चला आवा। 10,000 रुपया हम चली देई, जौन हउए आवास लेवे बिना? सरकारी नाई कहे बाटे कि आवास ला 10,000 रुपया प्रधान के दे। अरे जाए दे, दे दे, कम से कम आई जाई तब बन जाई ना। अरे भौजी के बात, ये देखा, खाली जानकारी न रहे के नाते पब्लिक के चूतिया बनावत हैं प्रधान। बतावत है और जगह के प्रधान बेचारी इतना बढ़िया काम करते हैं, इतना बढ़िया काम करते हैं कि का बताई। कुल प्रधान गड़बड़ ना है, ऐसे तैसे जे बात बा गड़बड़। सुने, सरकार सबके आवास दे बा, खाली एक न जानकारी के नाते नहीं, तब वहाँ ब्लॉकवा पे जाए के रहत ना, तो कुल कमवे हो जात। तब का करबा भैया, जाए दा, ओनहे खुश रहे प्रधान है, लेकिन जा ओके भर दा भैया, आवास आ जाई, लड़कन के ठेकान होइ जाई। माने 10,000 रुपया नहीं देई? अब का करबा, आल कल आवास अगर फिर जाए तो होत ना ठीक हो ना। हाँ, ये बात सही। एक काम करा भौजी, तो हमार कपड़ा कचार डाल दे, फट देनी, हल्का फुल्का घाम बा, झुरा जाए, नहीं तो हम जाए नहीं पाए बराते, हम जाए, हम जात है, जा। अच्छा, ठीक है, जा चला जाया। ठीक बा, हम चला जाते, कचार के डाल दे। हाँ। चला भाई। सरवा दिमाग एकदम खराब बा, बतावा। सरकार बेचारा आवास दे बाटे गरीब दुखियन के, अब 10,000 प्रधान के देई, प्रधाने ले लेही 10,000। इतना महंगाई में कैसे घर दुआर बने, हमरे कुछ समझ में ना आवत बा। सही बात। मड़ई हमार बतावा एकदम टूटही। चली, 10 ले चाहे 5, लेकिन अब देबे करब। चला भाई, प्रधान। बतावा ले, ठंडी पाला के दिन आइए, सरवा कवा न त घरे सुकून मिलत है और न त पाही पे। हैं? प्रधान का होइ गए, हम जौन हुए इतना किचाहिन, इतना किचाहिन, का बताई जौन हुए। एक प्रधानी खतम होए वाली, सरवा कतौ जुगाड़ो ना बैठत। अच्छा। यही फोन वाले तो एकदम जौन हो दिमाग खराब कर दिए हैं। केकर फोन है? हेलो। हेलो। हाँ। प्रधान जी नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, का हाल बा? ठीक बा, ई कहत रहे जवन दू पैंतीस चुनिया आए है पशु आहारवा। हाँ। त कितना कितना चले ई? अरे यार, जौन हौ 1 कुंटल आई बाटे, तो ओके जौन हौ 30-35 किलो चलावा जौन हौ। और बाकी, हाँ। 30-35 किलो में प्रधान जी इतना गोरू बछड़ा हन, कैसे होई पाए? अरे भाई साहब, हे देखा, हमें और कुल देखा ही बाटे, गोरुए बछड़ा ना देखा ही बाटे, जाने। 30-35 किलो भाई, तो 4-5 किलो और चला दे, 40 किलो चला दे, बाकी भेजवा घरे हमरे, जाने। अच्छा। अच्छा। हाँ। और ई कहत रहे जवन हुए दुइ ठो बरधे मर गयन, तो का होए? अरे, मर गयन? हाँ, उन्हें कनिए एक मरा, एक सुगरवा। अरे राम, ठंडी पाला में ये दिक्कत ये बाटे। कहत है ना, ओके जौन हो, ओकर जौन हो, साइड गया, ओके जौन हो, रखे रहा, ओके जाना, ओकर हड्डी गोडी जौन हो ना, ओकर काम हुए हमें। अच्छा। हड्डिया का करबा प्रधान? अरे तू ना जानत, ओके बेचवाइब हम जौन हो, पैसा मिले ओकर। ला। एक ठे गड़वाए दे है। अरे यार, का करे गड़वाई दे तू जौन हुए? हाँ? तब का एके गड़वाई के रहा दे जौन मरा है? ओके वही कतौ फेंकवा दे, ओकर हड्डी गोडी काम आवत है, जाना? अच्छा। ओके हम जौन हो बेच बेचवा के जौन है पैसा कौड़ी ओसे कमाब हम कि जौन है तू राजू है। त अइबा कि ना अइबा? दूधवा ई जवन है, माने 20-22 लीटर है, ओके का करी, अइबा कि भेजवाई? ओके दूधवा भेजवा के, कै लीटर मिला है? बा जवन 20-22 लीटर इतनी बेर का हुए, सजवा के बाटे 10-12 लीटर। अच्छा। तो मिला के 30 लीटर होए ना? हाँ, 30-32 लीटर। हाँ, तो मन 15 लीटर पानी नावा जौन हुए, और ओके बेचवावा। पानी मिलवाइबे प्रधान जी, चिकिन फिकिन आ जाए तब का करबे? अरे यार, चिकिन हो जाए त हम देखब ओके ना, तू काहे टेंशन लेत है, हाँ? जब पैसा कौड़ी ना मिले, ओके बेचब बाचब ना, पैसा कौड़ी मिले, कैसे हमार प्रधानी चली? हाँ, तोहे जिम्मेदारी दे, कम से कम इतना समझा। और लौटू बाबू कह रहा गोबर लेबे तू का आए रहन, कहन प्रधान कह रहन ना, झउआ लेके आने आए रहन। लौटू बाबू के ना भगाई दे, एक तिनका गोबर जिन दे। हाँ, गोबर जौन हमें खाद बिसार ओकर का गवाए जौन हो, ओकर हमें काम बाटे, तू एक रत्ती कुछ दे जिन जाना। ला। प्रधान भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हेलो। हाँ प्रधान जी। कहा थे एक तिनका गोबर, अब गाय बछड़ा के उधर देखाई तक न पावे, कुछ एक सामान उहाँ से गायब न होके चाहे। अच्छा। के है भैया? ठीक बा प्रधान जी, तब दूधवा लेके जवन भेजवावत है, पैसवा हमार जवन बढ़त ओके भेज दे, तनी जाए के रहा ससुरारी आज। हाँ यार, पैसवा अच्छा, आज हम जाब बैंक में निकलवाए, जो है ना, शाम को तुम्हें पैसवा देबे, लेकिन जैसे जैसे कहे 15 लीटर में पानी मिला के जो है ओके बेचवावा जाना। ठीक बा, ठीक बा। हाँ। चलो भाई, हो गया काम। के रहा प्रधान भैया? अरे रहन वो गौशाला, और बताओ कैसे चला? और कुल बढ़िया बाटे प्रधान भैया, जौन हो घरे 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 मिलबे नहीं करे, यहाँ पाइब का करता है आप? ये देखा भाई, इतना किचाहिन बा, इतना किचाहिन बाटे ना, ई प्रधानी हम का सारा प्रधान बन गए। एक तो जौन हो प्रधानी खत्म होए वाली बाटे, और टेंशन बाटे जौन हो। अब हम घरे रही कि दुआरे रही, एक नाते ताहे पाइब जौन हो सुकून से बैठा रही। केता बिना टेंशन बा भैया? अरे प्रधान भैया, इतना दिना चानी काटा जौन हुए, जनता के गांड काटा, अब केता टेंशन बा? बे राजू, नहीं गांड काटे जौन है, ई उल्टा सीधा बोलबा, हैं? प्रधान भैया, एक बात तोहे हम बताए देते, बुरा जिन माने। बोला। इतना प्रधान बेचारे बाटेन, हाँ। इतना बढ़िया काम करतेन, इतना बढ़िया काम करतेन, जौने कौनो सीमा ना। कितना प्रधान बेचारे जौन हुए 10-10 पंचवर्षी प्रधानी करत हैं, बुढ़ाई गएन। हाँ, हाँ, हाँ। लेकिन प्रधान भैया इतना तन मन धन से, इतना मेहनत से आप हमने जिताए रहे, पूरा गांव वोट दे रहा, लेकिन गांव के प्रति तू एक्कौ काम अच्छा नाई करे। काम अच्छा नाई करे? कवन काम अच्छा नाई करे हम? ए प्रधान भैया, चिल्ला जिन, चिल्लाए से कुल ना होइ जाए। का अच्छा करे बतावा, कौन काम करे तू? अरे राजू, एकदम चूतिए है का? हैं? काम नाई करे? अबे मंगरू के घरे बियाह रहा जौन हुए, 5 किलो कोहड़ा भेजवाए, 3 किलो प्याज भेजवाए, 2 किलो मरचा भेजवाए, और का करी भाई, और का चाहता, का करी हम? हैं? अरे का प्रधान भैया, इतना जौन बेचारा भीख मांगत होए, उतना कह देत होए केहू बियाह शादी में। ई नाय, तोहरी यहाँ लैट्रिन जब बनत रहा, ईंटा घट गए, 300 ईंटा हमरे घर से ले गए। हाँ, और का देई भाई? अरे बाप रे बाप, कहो प्रधान भैया, जनता तोहे प्रधान बनाए, तू प्रधान पद के प्रत्याशी बाटे, माने ई छोटी छोटी बात बोलत है, निक लागत मुँहे से? फिर वही लागत है चूतिया वाला बात करे। अरे यार, प्रधान है, हम अपन न देखी, कुल गाँवे के देखी, आय? सुना भैया, तू जितना करा बहुत अच्छा करा, हम ही कहत रहे। हाँ। हमार जौन मैटर फंसा बाटे, हमार क्लियर करवा देता बस। कौन मैटर बा? ले ये भुलाइए, 50 दइया आए भैया, कहा करवाई देते, करवाई देते, अब भुलाइए। केथा वाला यार, ध्यान ना याद, बतावा। अरे जवन हमार आवासवा पास कराए रहे, कहे जौन हुए 10,000 रुपया लेब, त हम 5,000 दे रहे, त जौन हो तू मना कइ दे सेक्रेटरी के, कहे ओकर आवास पास जिन करे। त मान ला ठीक हो भाई, तू 10 मांगे था, 10,000 ला, लेकिन दे भैया बना ले, हम गरीब आदमी है, ठंडी आई है, कहाँ रहब? देखा, तोहार आवास पास न होए कारण बाटे, जाने? का कारण? वो हम गलती से 10,000 कह दे रहे, सेक्रेटरी साहब जौन है ना, 20,000 मांगत रहन। ला। मतलब तू सब प्रधानी करत है, खाली जनता के जौन भे भे मारत है, आय? चिल्ला जिन है। 20,000 हम दे देबे त आवास का बनवाई, कटहर बनवाई? प्रधान है, हम 20,000 दे देब, कौन आवास बनवाई बतावा? अरे चिल्लात है, हम अपने घर से देब का? हाँ? वाह। जे खात ऊपर वो नहीं सकना चाहे। नहीं तो मतलब जितना आवास से भी ना आवत कुल तोही सब एक दे देई। आय? देहे बाटा जौन है, पाँच हम नहीं आइबे ओटा नहीं। अरे यार, फालतू जिन बोला, फालतू बकवास जिन कर, ये समझे? फालतू बकवास, तब तो रात रात टहरत रहे। देखा ध्यान दे, हे करे, हाउ करे। प्रधान बना जानो, कुछ खड़बे नहीं करे, बतियावत है बात। अरे प्रधान, प्रधान करे, चिल्लात है, प्रधान बन गए, मतलब तोहार हम लूट ले, खा गए का हम? हाँ, लूटा ही ले तू, पूरा जनता को लूटे है। देखा, हमसे उल्टा बकवास जिन करे। कटैया के प्रधान देख ला, नहोरा के प्रधान देख ला, जेठपुरा के प्रधान देख ला, नईपुरा के प्रधान देख ला, हैं? देखा मछली शहर प्रधान देख ला, बदलापुर प्रधान देख ला, कितना बेचारे काम करत हन। अरे त हम नाहीं करत हई। तू का करत है? नाहीं करत हई हो। हैं? अबे आवास देवाइ दे जना, 15,000 रुपये ना दे पावत है। हम आवास तू हमें पास करा, 20,000 रुपया हम तोहे देई। ये देखा। 20,000 रुपया देई तोहे। अब हाँ इंक्वायरी बैठाई देब ना, तू घाव चला जाए, तो डबल आवास के के मिलत है? हाँ? डबल आवास है? हाँ, एक तोरे भाई ना दे है। हाँ, तो कम तू सब। कौनो बात ना, डायरेक्ट अब हम ब्लॉक पे जाब। हाँ? जा। डायरेक्ट जा ब्लॉक पे प्रधान, समझे रहे। रुका, रुका, ब्लॉक पे का करे? आय? ब्लॉक पे हम जाब, जौन हमें करे को हम तौन करब। थोड़ा जाए दे, जौन हुए, ब्लॉक व्लॉक जिन जाए, जौन हो। नहीं, नहीं, हम जाब। अरे यार, पहले बात सुना। नहीं, अब हम जाब। गौशाला पे मस्कत है, जौन हुए, गोरू मर जात है, ओकर हड्डी बेचवाई के लेत है, ओकरे बाद जौन दूध दुहाई के लेत है, गोबर बेचत है, ओकर पैसा लेत है, जनता कम पगार देत है, ओकर सोचत है जनता पागल है। के कहत रहा लेत है, लूटत है यार? जनता चूतिया है, जनता पागल है, जनता कोर्ट कचहरी जाए, थाने पे जाए, ब्लॉक पे जाए, ओकर न्याय ओके खुदे मिले। हम पागल ना है। यहाँ ना सुनवाई हो तो हम आदरणीय श्रीमान आदित्यनाथ योगी जी के यहाँ जाब। अपन सुनवाई देब, अपन हक लेब। कटहर पउबे। आय? कुछ न पउबे। अगवाई दे प्रधान तो हैं, हम देख रहे हैं। चूतिया सारे नहीं। का के सारे मूड खराब कर दे जौन हुए। चल, आवाज इनका ना बाबा जी घंटवा ले हैं। ला, ला। चला। अरे पप्पा, पप्पा। का रे? का? कौने गाड़ी में बैठ के आए? कौन गाड़ी रही? टू व्हीलर रही। खिलवाड़ जिन खेला हमसे, घोड़ा के साथ ने भाग मारे फाट गया बा। का मरबा मारा? पूछा जाई कौन गाड़ी रही? अरे चार चक्का की रही, और कौन रही? चार चक्का में कौन रही? बोलेरो। अच्छा, बोलेरो। तो कहीं आई सका ससुर टंके ले चल, कहा कच्ची हवा छोड़ दे रहा होटल। अरे वो काम से आरन जाना ना, बैठा ले, यही बहुत बा। अच्छा। अब बतावा, अब अरे बप्पा दुनिया के भाई हमें कारबार करे के रहा। कारबार करियो, कारबार करियो भाई, आँखी से देखात ना कारबार करियो। का करबे? अरे रात को हम का बताई, अब हम तोहरे आँखी देखब। बतावा, इतना बढ़िया मनई रहे। अरे भाग्यवान, इनसे तो बियाह, कहाँ जात है रे? कहाँ जात धनिया? अरे सरवा, जब तक लियाई चलबे जहाँ वहीं चलब ना, जानत है हमरे ना लौकत बताबा। अरे ना लौकत हमें कहाँ ना हम लिया चलत है, कहाँ धनिया खसका जात है, आवा। हाँ। अरे बप्पा, अब भाई कितना दूर बा रे? बस पहुँचा ही वाला है। घरा कितना दूर बा? बस पहुँचा ही वाला है हो। चलो अरे भाई। बप्पा रे बप्पा, अब बतावा, हमरे आँखी देखात ना बा, हम कैसे संसार देखब? अरे फिर सही होइ जाए बाबू जाने। कितना दिन ले हम ऐसे ही आन्हर बना रहब रे? डॉक्टर साहब कहन 3 महीना ले। अच्छा। 3 महीना ले? हाँ। अरे बप्पा रे बप्पा। चेक कराव लिया के तो पूरा ऑपरेशन ही कइ देहन। अच्छा। चला बचा के चले, कहाँ धनिया जात है? अरे घोड़ा के सारे, अगर हम तोहरी नहीं देखते ही होते तब काहे के? चला। कहे का टेम्पू सेम्पू कइ ले रहा होता, साल लियाई चला के रहा होत घरे तक। हम एक आन्हर मनई होइ गए, पैदल दौड़ावत है पुरनिया मनई के। अरे धनिया आवा। ला। आय, झोलवा ले है कि नहीं? हाँ, ले है झोलवा। हाँ, ठीक बा। पैसा कौड़ी रहा ना, कहाँ से करी टेम्पू आए? अरे जनमवई जाई सुधरी हो, जनमवई जाई सुधरी। भजिला हरि नाम हो, जनमवई जाई सुधरी। कहाँ जाता है? अरे घोड़ा के साथे खिलवाड़ खेलत है। आय, हमरे देखात नाहीं पे हमरे साथे कला करत है। हेया है, हेया। कहाँ है? हेया है, हेया। करे? अरे जब हमरे देखात नाहीं पे कहाँ मर जात है? अरे तू ही उधर खींचे ले जात, हम कहाँ लिया जात है? ला। घोड़ा के सारे नहीं पकड़ हाथ। चला जैसे लिया जात, चला। ए भगवान, अरे जिनगिया में कोई नहीं अपना, अरे बनल कसार बहनोई हो। हल जा बढ़िया, फिर हल जा, हल जा। अरे बपई हो बपई, ई घोड़ा के सार हमें मजा ले पुरनिया मनई। अब भाई, अब भाई 12 चालू कर देब हम। पीछे है। कहाँ है रे? कहाँ है? अरे हे आई बाबू। घोड़ा के सारे नहीं के। अरे हम अपन विपद गावत है, तै काहे परेशान करे है? चला। ओसे बकवास करब सही ना बा। हाँ, हम बकवास करत है। करे ई बताओ। हाँ। अब भाई घरा केतना दूर रह गया, घोड़ा घरे उठा गया एकदम। अरे देखा त समनो हवाई करा, लेकिन तुहाँ कहाँ देखा? चला। चला भाई। हाँ। अरे जानत है हमार बल्ब फ्यूज होइ गई सार। बल्ब फ्यूज होइ गई। ई का आवे? अरे ऊ का पकड़े थे, बेल धोके हम जाने नहीं। अच्छा चल, कहाँ गए? चला, चला। हे भगवान। अरे बनला के सार बहनोई हो, विपतिया में कोई नहीं अपना। वाह। चला जाना। आवा। अरे बप्पा, बप्पा, अब भाई केतना दूर बा रे कौआ? अब वहीं बहुत दूर हो गए, जाने? अरे माई रे, अब हमसे चल ना जात घोड़ा के सारे, गाड़ी ओड़ी बुलाओ। अरे पहुँच के घरे हबई करी, बैठक लगा। आय? हाँ। अच्छा। कहाँ बा बैठकवा? ये पीछे हो, बैठा। बैठा। बताए? बैठा। हाँ, बैठा। अरे, अरे बप्पा रे बप्पा। अरे घरवा का हौ रे? अरे गिलासा हौ गे। अरे ससुर तोहरे देखात नाई बा, गिलासा बैठा देता धस के चुटरे में। कैसे उधर बतियावत है, इधर हम आइने। आय। अरे। हाँ। अरे नुकरा का पकड़ा, अरे, अरे, अरे। का हुए? नुकरा है। अरे, वो घोड़ा के सारे बैठाओ हम जल्दी। बैठा। जल्दी, एक लोटा पानी लियाओ। अच्छा। लियावा था, कुल तो हमारे करे पड़े। हे भगवान, कौने करम के सजा दा मालिक की, जवन लड़किया पैदा होई बा नालायक घरवा, बतावा। हम नालायक है? अरे वाह। करे सरवा ये बच्चे गए ना रे। जात है ना, हम नालायक है? नहीं, तैके नहीं कहत है, बड़का कहत है। अच्छा, हमके अम्मा ही कहत है। जल्दी पानी लेके आओ। इतना कुल कर तब नालायक बनवत है। हाँ। जा भाई। ए बुझाता, ई का हमरे करम किस्मत में लिख दे है मालिक। आय, अच्छा खासा हम पतोहुन के ढोंढ़ी देखत रहे, कनियाव देखत रहे, पतोह देखत रहे, दुनिया देखत रहे। अब बतावा, हम कुछ देख ही नाहीं पावत है। अरे भाई, मरा केहू ना विपत्ति के साथी। अरे भाई, मरा केहू ना विपत्ति के साथी। अरे भूजाला मछरिया ग्वाई पानी में डाकी, भाई मरा केहू ना विपत्ति के साथी। वाह। कितनी प्यारी, कितनी खूबसूरत आँख भगवान बनाए रहे। सही बात। ओ केहू दुनिया में नइखे तोहरा सिवा हो, तोहरा सिवा प्यार में नइखे गोरी, हम बेवफा हो, हम बेवफा। चाहे बतिया तू माना, चाहे जनी माना हो, जनी माना हो, प्यार में नइखे गोरी, हम बेवफा हो, हम बेवफा। वाह भाई। कहाँ गऊ रे? पतोहिया नाहीं पता चलत बा। ए पतोहिया। आओ भाई। हैं, कहाँ के बड़का लड़कवा घोड़वा के सरवा? जोगड़ुआ है रे। कुल सारे बतावत है, एकदम मिले जहन करी मैयन के जयकारा लगावा। लड़का सारे हमरे कोखी में पैदा भय। के है? का गन्हाए लगा वहीं के? वाह। ले, हम गन्हा दिए नहीं अब। तई है का रे? तो पनियो गन्हा तो पनियो फेंक दे। अरे नाहीं सारे, कई दिन एक नहाए दे पनिया। पनिया ले। अरे लोटा बर्तन में आई है, कमाई वैसे देत है। अरे मगे में हो गई। तो मगा पकड़ाओ। ले पकड़ा। हाँ। पिया भाई। पिया। गड़िया ढोवे वाला मगत ना है। अरे उ ना है बाबू, जौन फुटाका है उ वाला है। हाँ। अच्छा। हाँ। जो देख कुछ बना बिगड़ा हो तनका लिया, एक आध कवर खाई, दवाई हवाई खाई बा। हाँ, हाँ, जा से लियावत है ना अच्छे से। वाह। जा भाई, लेके आओ फटाफट। सवेरे से भूजे हन, खाना लिया, है लिया, हौ लिया। अरे, आइडिया। बाबू का ऑपरेशन कराए देहे है, उन्हें अब देखाते ना, आन्हर होइ गए हैं। कहाँ गएन भैया? अच्छा। भैया ना हैं। चला भाई। भौजी, भौजी सुती हैं हो। एक काम करी, जितना जमीनी वाला कागज है ना, चल थी बाबू के लगे लइके, वो बाबू का औंठा लगा के अपने नामे करवा ले, ओकरे बाद एकदम मजा ही मजा रहे। अच्छा भाई। है ना? भैया तबे ना करें, भौजी सुती हैं, कहाँ देखी हैं? चला भाई, नाम करा रहे सब। कुल जमीन अपने नामे करा लेबै, तब ओकरे बाद मजा ही मजे करब हम। जा भाई। अरे, बाबू सुतियन का हो? चाहे जवन होए, हे भगवान, हमार काम सही सलामत हो जाए, बस। बाबू, सुता थन जना सुने ना। हे बाबू! खनवा लिया रे। अरे खनवा लियावत ही, भौजी बनवत हैं जाने। अब बस। अच्छा। बनवत हईन, का बनवत हईन अब तक? अरे जोन्हरी की रोटी। अच्छा। जोन्हरी की रोटी? हाँ। अच्छा, अच्छा, कौनो बात ना हो, कौनो बात ना हो, बनाई लेवो जे सेक के, तब बढ़िया लाल के सेक के ले आओ, तब चपहार के खाई। हाँ, सेक। अच्छा। किया थी ने बाबू। आय? ई कहा थे ने? हाँ। अबहीं हमरे स्कूले वाले आ रहे हैं। अच्छा। स्कूले वाले? हाँ। का लेवै? मास्टर आ रहे हैं जाने, केथा बिदा? हाँ। अरे, यही तनी कागज पे साइन करे के रहा। अच्छा। केथा बिदा? अरे, उ जीफा है बाबू। आय? हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। तब एकर मतलब हमें का करे के होए? अरे, बता न, साइन करे के होए। अरे, सारे तैं पगलई है। हम जाने थे अनपढ़ गंवार आदमी, हम साइन करे जानी थे। अरे, हम जानत रहे बाबू, तबे तोहार जुगाड़ लाई का है हम। अच्छा। जुगाड़? हाँ। कैसन जुगाड़? अरे, औंठा लगावत है ना। हाँ, औंठा तो लगाई थे। हाँ, तो हम लिया आए है लगावे वाला। अच्छा। नहीं, नहीं, जल्दी लगवाओ, जल्दी लगवाओ भाई, उ जीफा वाली बात बताई, कितना आए बताई? अरे बाबू, 500 आए, जिनमें से 300 तू ले ले, 200 हमें दे दे है। हाँ। हाँ। हाँ, लेकिन हर महीने आए। हर महीने? हाँ। हर महीना हम ना जानते रहे। तब का बाबू? तब तो बढ़िया बाबा, अरे भगवान बा, एक गरीब के कल्याण करत है, बेटवा के हमरे उजीफा आए, कहाँ है भैया तुमके? ए है बाबू। अरे हमार भैया तू जुग जुग जिया। तू तो जीबे करत जुग जुग, जब हो जाए कुल। आय? कुछ ना बाबू, जीबे करत जुग जुग ना, तोहार आशीर्वाद रहे, काहे ना जियब हम। अच्छा चल ठीक बा। लियावा औंठा दे। हाँ। कौन से लगावत, ऐसे कैसे? जाओ ना, लगा दे, लगा दे। जा भाई। हाँ। कहाँ? अरे हम बतावत ना, तू वही मुट्ठी मुना। हाँ। हाँ, एक बगल। और कई जगह है? हाँ। ई कवन उजीफा फार्म भरत है, ते घोड़ा के सारे ही हमरे औंठा के साइन लेके? संकट में होत का? अरे बाबू, कहा थी हर महीना पैसा आए तब भाई। अच्छा, अच्छा। जे जगह लगइबो, हर महीना पैसा आए। अकाउंट नंबर हमार लगाए? हाँ, तोहरे लगा दे बाबू, टेंशन काहे लेत है? हाँ। ई मारा। हाँ। अच्छा। एक खबर और चाहे। आय? एक और चाहे। रुका रहा। तो जैसे बैनामा वैनामा होत के औंठा लागे तो ऐसे। ला भाई। के है? भौजी हैं, बैठा भौजी। पटोहिया? हाँ। हाँ, बुढ़ऊ, हम बाटी, कुल का करत है कल्लू? अरे भौजी, काम करत रहो कुछ। आय? आय? बन गे रोटिया? हम रोटी ना बनावत रही, हम सोए रहे। ला सोए रहे? हाँ। ना। अरे तो घोड़वा सरवा का जोन्हरी के रोटी बनावत रही। हम रोटी वोटी कुछ ना बनावत रही, हम सोए रहे, अभी सोए के उठ के आवत है। ला। का रे कलुआ? हाँ बाबू। कैसन झूठ बोले रे? अरे का झूठ बोले? अरे ऊ का देखबू? ऊ के का करबू लइका? काहे ना देख सके? देखी का करवावत रहन तू? अरे तू हाथ, तू देख लेबू, एके भाई कागज पत्तर चुरा लेबू हिमे से। अरे का देखावत है, ओके का तो देखत है एकर रे? अरे बाबू के जीफा वाला फार्मवा देखत है। वो जीफा वाला फार्म? हाँ भौजी, हाँ। हाँ। वो जीफा फार्म भरवा दू है, औंठा औंठा लगवा, जब वो जीफा मिले हर महीना। और देखियो कौन फार्म बा जोन मार बुढ़ऊ के लिया के अंगूठा लगवावत है तू? देख, ज्यादा बोल जिन पटोहिया। तू चुप रहबा कि ना, देखइबा कि ना? काहे देखाई ना देखाई? तो फार्म होई बा तो देखावा, हम मैंने कैसे ऐसे छोड़ा दे, छोड़ा। कैसे रे? बहुत तो देखाई हम। कैसे? कि नहीं बुढ़ऊ? देखा थोड़ा सन बाबू है। का छोड़ा था रे? फार्मवा। अरे फार्मवा तो देखावे ना, हमें फार्मवा देखी, हम पढ़े लिखे बाटी जैसे कि। अरे वहाँ फाट जाए। अरे फाट जाए ना, फाट जाए। अरे भौजी। कैसे नहीं है भौजी, हाँ? अरे देखो, उसे मारपीट नहीं कर जाना। तो उससे ज्यादा हम पढ़े हैं, जाना बीए पास के किया है। ए कलुआ, हाँ बाबू। दिखाई दे घोड़ा के सारे, दिखाई दे। ए भौजी, ए। रुका, देखा थी ना। कहाँ है तैं? हे है, हे। शांत रह, देखा जी, जब फार्म हो, अब काटे, अब अथुआ काटे, छीना झपटी काटे। चल भाई। हाथे नहीं बाबा। ला भाई। बुढ़ऊ, ई केथुआ तू अंगूठवा लगवाए है, हाँ? आय? केथुआ पे अंगूठवा लगाया है? ओजीफा वाला फार्म है। ओजीफा वाला फार्म है, आय? हाँ। कि जमीन के जाना पेपर है? आय? ला भाई। आय करे है यार। जमीन पेपर? आय? अरे मोरी मैया, बतावा। कहो बुढ़ऊ, कुल जमीनिया कल्लू के नाय कइ दिया तू? हाँ। अरे बप्पा हो बप्पा, हम जानत ना रहे हमरे साथे इतनी बड़ी गद्दारी होए। का भय? के है? अरे हम हई। का भय? भाई का थे, का भय पूछे तू, आय? कैसन चिल्लात है तई? चिल्लाई ना, बुढ़ऊ कुल जमीन कल्लू के नाय कइ देहन, जाना? अरे बुढ़ऊ कइ ना देन, बुढ़ऊ आन्हर होइ जान, जबरदस्ती औंठा लगवा ले घोड़ा के साथ हम कइ दे। करवाइब ना। आय? बाबू कमाई कर के करे कुल, आय? कैसे आन्हर होइ गए हैं बुढ़ऊ? तोरे लौकत ना, आन्हर आइ गया का एकदम? ऑपरेशन भवा फिर आज। कहो बाबू, ई का करे है? के है? अरे हम हई, हम। का भरे? ई कैसे अंगूठा लगाया है जमीनिया कागजवा पे? अरे घोड़वा जाने हमरे ना देखात बा, वहाँ भीतर से आई सरवा औंठवा लगवाई कुल जमीनिया अपने नाम में करवा लिए। बाबू के जब कुल हमारी करते जमीन हमारी लेब ना, तू लेबा? ई नाय हम मर गए है सार। मर ना गया तू? हाँ? तब लिया ना जैसे दवा दवा दर्पण दवा। अरे ए सारे, तै ज्यादा बोलत है, करे बड़ा भाई है, कुल जमीन तै अपने, इतना बड़ा गद्दार आदमी होइ जाए, सारे हम आन्हर होइ जाए, मारा औंठा लगवा कुल जमीन ले लेत है तै। अरे बाबू, अगर ऐसा नहीं हमें ना दही ने। अतः हमने का हिस्सा बनत रहा ना, हमने के ना मिले। एक हिस्सा ना मिले, केहू कमाई लेके रहा। कैसे ना देवा तू, हमने लेब। ना देबै। अरे काहे ना देबे रे, हाँ? काहे ना देबे तै? अरे वैसे ना देब राजू। हाँ? कहाँ जाई? आय? अरे बप्पा। बड़वार भाई है, हमार हक बाटे। हमारा हक बाटे। त हम कहाँ मर गए का? हाँ, तू मरा ही गया समझ अरे, ए सारे, जाना। अरे सारे, कुल जमीन ये तै काहे करवाए, हम बर्बाद हो जाए, हम कुछ नहीं, अरे मरे बप्पा, बप्पा। ए, तू ना समझ सकत है बाबू, हाँ, लड़का लाग है। अरे सारे, हम देखा थे कहाँ तू ओजीफा फार्म है बाबू, औंठा लगा, हमें का पता है? एक काम कर रे, चल प्रधान के लगे पहले तई। हाँ, एनहु बौरान है न, तुरंत का नाम अंगूठा लगाई देत हैं। बताओ दी तो के न, बता दम पूरा हमने जिंदगी सत्यानाश कर दिया। चलो, चल, चल। चलो। अरे बप्पा, बप्पा, इतना बड़ा तू गद्दार निकल गया सार, इतना बड़ा गद्दार निकल गया, हम तो है, हम का बताई यार। जा, जौन कर ले तू, जा ना। करे सारे, तोरे जरा से लाज शरम नाहीं लागत बाटे, उहू जमीन बा, तोहरा जमीन बाटे सारे, आय, ई का करत है? कैसन बोलत नाहीं, साफ सुन के का रे? भाग गया। कलुआ? गया। ए भगवान, अब हम कहाँ जाई मालिक, हमरे त कुछ समझाई में नाहीं आवत। एन्हन सारे का भाने है न करी। अब हम बतावा, आन्हर मनई, हमरे कुछ समझ में नाहीं आवत, हम कहाँ जाई? का भाई? गुटखा खवासा है, जब कतौ चले के पड़ जाए तब इनके गुटखा चाह लगत है। ई ना तोके ज्यादा जल्दी बा का? हाँ? जल्दी नाहीं बा। गुटखा लेत है तब चलत है ना? हाँ, जल्दी ला और चला। एक काम कर, तोके जल्दी हो तई चल, हम आवत हई। हम चली तब अइबा तू? हाँ। साथे आ, चुपचाप चला जाना कि हमसे नौटंकी जिन किया करा। गुटखवा ले ले तब चलत हई। हाँ, लाई ला गुटखवा। जय राम भैया। जय राम, जय राम भाई। पहले जय राम ही करी। एक काम करा, हम चलत हई, तू आया। हाँ, तई चल, हम आवत हई। 10 रुपये कैश दे दे। अच्छा। भाई, अरे राम हो, अलुइया कुल चरे जात है न का? हाँ? एक तो कायदे से जामो नाई बाटे, इहे कुल दिक्कत यही रहत है ना। मजदूर फजदूर लगाई दे तो उन्हें अपने मन करिहें। अरे जौन हो, कहे रहे जौन हो पानी समय से भर देहे। अच्छा। का करे जौन हुए, उन्हें कर का गई बाटे, खाली मजदूरी लेइहें। केकर फोन आवत है? हेलो, का भा? अरे यार, तोहार पड़वा चोरी होइ गई, तो हम का करी? ना भाई। तार राजू नहीं, दिमाग खराब करत है जौन हो। जा हेरा के अपन जौन हुए, रखा। प्रधान जी, नमस्ते। अरे नमस्ते। का चंपा, का कैसन फेंकरत हउ, का भय? ना। का बताई प्रधान जी, का भय? अरे ना बताइबू त कैसे जानब हम? वैज्ञानिक भाई का हम? का बात है बताओ? प्रधान जी, हम लूट गए, एकदम बर्बाद होइ गए जाने। हाँ? ना भाई। अरे बाप रे, के डाले तोरे इज्जत पे हाथ? ना। प्रधान जी, इज्जत पे हाथ हमरे केहू ना डाले बाटे। हैं? प्रधान जी, हमरे घर में तो तू जानते बाटा के कैसन कैसन बाटे। हाँ। अरे हम का जानी तोहरे घर में का के कैसन बाटे? का बात है बताओ, साफ साफ बताओ। बात ये बा प्रधान जी, हमरे आदमी के तो जानते हैं या। हाँ, हाँ, वो तो जानते हैं शादीशुदा हो। आगे बोल। अरे वो बात ना है प्रधान जी, शादीशुदा हन तबन हम तोरे यहाँ आए बाटी। ई नाय, त यहाँ आए है फेकरे का अपन गाथा गावे आए है। हाँ, हमरे पास उतना टाइम ना है। का बात है बताओ जल्दी। बात ये बा प्रधान जी, हमरे आदमी जनते एकदम बकचोद बाटा उ एक नंबर का। अच्छा। अच्छा। और जौन हमरे बुढ़ऊ बाटन, हमरे साथे बहुत गलत काम करन जाना। वाह भाई। का करन, तई के राख लेहन का? हाँ। हाँ? कैसन प्रधान जी उल्टा बोलत है? का भा तब? भाई, ये प्रधान जी, हमरे बुढ़ऊ के ने दुनो आँखी के ऑपरेशन कल्लू करा के लिए आए हैं। अच्छा। अच्छा। और हमरे बुढ़ऊ के तनको लौकत ना है, वो आन्हर होइ गए हैं। हाँ? हाँ। और कल्लू मालूम है, हमरे बुढ़ऊ से धोखाधड़ी से अंगूठा लगवाए के पूरा जर जमीन अपने नामे करवाए लेन प्रधान जी, हम लूट गए, बर्बाद होइ गए। अरे बाप रे बाप। प्रधान जी, जल्दी चला हमरे घरे जाना। अरे चलत है करे। कलुआ सार जौन है कुल जर जमीन अपने नामे करवा लेहस। हाँ प्रधान जी, फुकौना कुल अपने नामे करवा लेहस धोखे से। ई नाय, जब वो अपने नामे करवात रहा, तै कहाँ रहे? तोर भतार कहाँ रहा? हाँ? प्रधान जी, हम सोवत रहे जाने। ओहो, सोवत रहू? हाँ? ई नाय, तै अकेले आए, तोर भतारा कहाँ बा? प्रधान जी, वो आए बाटेन। उ रस्तवा में कहा न गुटखा लेवे लाग रहेन। वाह। रुका प्रधान जी, बुलावत है। का रे फुकौना, गुटखवा लइबे, अइबे कि नाय? अच्छा। ए देख, ई जवन तोरे साथे भय है ना, तोरे चाल स्वभाव पे भय है, हैं? तोर आदमी जौन हउवे, ओके सारे कौनो टेंशन बाटे, हैं? गुटखा खात हउवे, जर जमीन चली जात हउ हाथे जौन हउ, तन्ने कुछ टेंशन बाटे, हैं? वही कहा दई प्रधान जी, आदमी एकदम बकचोद बाटे, अगर उहे लायक के रहत त आज ये दिन देखे के न परत। बड़ी बड़ी समस्या आ जाए सरवा को जौन हउवे। ई नाय, कलुआ सार कुल कराइ लेहस अपने नामे? हाँ प्रधान जी, कुल कराइ लेहस, मैं एकदम बर्बाद कर दे। खुश रहो, खुश रहो। का प्रधान जी, अब यही होए? अब यही हो, तुमन हम का कह सकित है? हाँ, जब होत रहा तब तो नाहीं बताया, जब होई तब आवत है। हाँ? अच्छा। अरे प्रधान जी, अबे हमें पता चला है कि सरवा उ कलुआ जवन बाटे ना, हमार छोट भाई है, लेकिन ई कांड कई देहेस। अच्छा। कलुआ तोहार छोट भाई हउवे, देखा हमें तो लागत न, तोहरा से चाल सहूर सही न रहा होए। तबे तोहार बाबू जौन हवे, कुल ओकरे नामे कई देहेन। अरे प्रधान जी, बाबू कई ना देहेन, बाबू का आँखी का ऑपरेशन करवाए के लइके आएस कलुआ और जमीनिया पूरा अपने नाम करवाए लेहेस। ई नाय, कलुआ सार जमीन अपने नामे करवाए लेहेस, तू सब का करत रहा? घंटा बजावत रहा, हाँ? तोहरे बाबू पता ना चला? अरे प्रधान जी, बतावत है ना, बुढ़ऊ का आँखी का ऑपरेशन भई बाटे, वो आन्हर होइ गए हैं, कल्लू चोरी से अंगूठा लगवाए लेहेन। अच्छा, अच्छा, मतलब कलुआ जौन है पहले ऑपरेशन करवाएस। हाँ प्रधान जी। ओकरे बाद जौन है छल कपट से अंगूठा लगाए के अपने नामे करवा लेस, हाँ? हाँ प्रधान जी। हाँ, हाँ। ई नाय तब अब तू सब का चाहत है? प्रधान जी, हम ये चाहत ही चल के हमरे साथे तू फैसला करा और हमहू के आधा जमीन देवावा। अच्छा। ठीक बाटे, मान ला आधा जमीन तोहार हम देवाई देब, तो मन हमें का फायदा होई? ठीक है। कैसन प्रधान जी, आपको कौन फायदा चाहे? देखा, बात हमार सुने, कलुआ अपने नामे जमीन करवाए लेहे बा, समझत हऊ? प्रधान जी। अब मन आधा मिले मुश्किल है। हाँ। प्रधान जी, आप का करे बिदा बाटा? भाई, हम जौन करे, हम तो बताए, जौन है समाज के प्रति बतियाए कि भाई आधन के दे, और ना देत का करबू? तो प्रधान जी, करब का? आप है प्रधान, आप देवइबा नहीं आधा, काहे ना देवइबा आधा? आखिर तो गलत करे हैं न। गलत करे हैं, ये देखा, अब ओकर कानून जौन है मजबूत होई बा, ठीक बा? अब ओन खर्चा लागे जौन हुआ 25-50 हजार। अच्छा। जमीन आधा तोहरे नामे हो जाए। ला भाई। 25-50 हजार लागे प्रधान जी? और कितना लागे? आए, अब अपने नामे करा ले जमीन ना, अब ऊपर खर्चा लागे, ऊपर जौन हुए। लेकिन प्रधान जी, आधे के हकदार तो हमनो हई ने। ए देखा, आधे के हकदार ना रहू, अब ना हऊ, जानू? हाँ। अब वो अपन हथकड़ा मजबूत कर ले बा, अब ओमन बिना खर्चा लागे कुछ होए वाला नाहीं बाटे। प्रधान जी, जो जवन खर्चा दे, तवन खर्चा देवे, बस खाली हमहू के चला आधा देवावा, बस हम नाहीं जानित कुछ। नाहीं, ठीक बाटे, हम चलत हई तोहरे घरे बतियावत हई, तोहरे बाप से पूछत हई ने, ऐसन काहे करे नो, हाँ? अच्छा। लेकिन जवन हुए, भाई अपन थोड़ा मजबूती बनाए रहा, काहे से कब कानूनी कार्रवाई से होए। ठीक बा प्रधान जी, हम मजबूती करे बाटी जाने, खाली आप आदेश करा। चला, चला। ठीक बा तब, जौन मांगब देबे ने? ठीक। हाँ प्रधान जी, जवन मंगबा तवन देबै। पैसा कौड़ी, गहना गुरिया, जवन चाहे तवन ले लिहे प्रधान जी, बल्कि एक बिस्सा जमीनियो ले लिहे। लेकिन प्रधान जी, चला हमें आधा हिस्सा देवाए न जाने प्रधान जी, चला हमार इंसाफ करा। अरे ठीक है, ठीक है, टेंशन जिन ले तन्ने, भाई हमने, चल। चल, तोहने का आधा हम देवाउब, काहे टेंशन लेते? परेशान जिन हो। लेकिन जौन कहे न ध्यान रखे रहे। चला फुकौनू तू। चला भाई, अब जमीन के आधा आधा हिस्सा होगा। चला। रो जिन, रो जिन, टेंशन जिन लेता है, तोरे साथे न्याय होए। जाने? आपसे का बताई प्रधान जी, हमने अपने आदमी से हार गए बाटी। अच्छा। आदमी में तोहरे कमी है ही है। तब वही ना, अगर इनके में कमी रहत ना, तो आज ही दिन देखक ना परत, चढ़ के आपन आधा जमीन लेते ना। सही बात। जहाँ चले, उहाँ चलबे, तब हमेशा लड़त रहत है। तू तो कौनो बोलबे जिन करा, जाना, तोहार बतिया सुन के मैं जियरा जर जात है। अरे, तन्हने आपस में झगड़ा जिन कर, कमी तोहरे बुढ़ऊ क हौ ना, जब दुई लड़के पैदा करे हैं तो ना जौन हौ, दोनों जने क हिस्सा लगावे के चाहे ना, हाँ? सही। तोर देवरवा जौन है ना, उ सार छलिया है, कपटी है, जाने? धोखे से प्रधान जी अंगूठा लगवाए तू। हाँ। लगवाए ना ले, लगवाए ना ले, तोहरे जैसन बकचोद रहे तो लगवाए ना ले। सारा कमी इनकर बा प्रधान जी, जाना, अगर ये सही रहते ना, आज ही दिन देखक ना परत। चलो। चला। बतावा प्रधान जी, एकदम हम लूट गए, कौनो ओरी के नाई भाई प्रधान जी अब हम। ई ना प्रधान जी, घरे चलत हन, का चिल्लात है कब्बे तई? देख लो प्रधान जी, ये आदत बा इनकर। अरे तोहने आपस में झगड़ा जिन कर, चलत है तोहरे दुआरवा ना, चल से बतियाए तोहरे बुढ़ऊ से ना, काहे कैसन करेन? हाँ प्रधान जी, चला बतिया, काहे कि हमार उहे जमीन एक सहारा बा, आदमी के देखते बाटे कौने लायक के बाटे ने। चल भाई, चल। अच्छा भाई, चला देखा क्या। रो मत। रोई ना, पूरा जमीन अपने नामे पूरा हड़प ले। जान ल प्रधान, हमरे साथे अन्याय भय बा। हाँ। इ त बतिये बटबई करा भैया, जौन हौ अन्याय भवई बाटे जौन हौ, एमन गलती अब केकर दिहा जाए, हाँ? गलती तोहार छोट भाई करत बाटे, तो हम का कह सकी थे? हमें लागत प्रधान चढ़ाए बढ़ाए में केहू करे से का ऐसे ही। हाँ। अब देखा, गांव समाज में यही कुल होबे करत है, अढ़ावे बढ़ावे चढ़ावे यही कुल होबे करत है। फिलहाल तू टेंशन जिन ले, हम बतियाब तोहरे बाप से नहीं। ये देखो प्रधान जी, ये सुता बाटे बुढ़ऊ। अच्छा। ये सोआ है। अरे राम, हटे इधर। ए बाबू, उठबा? ला। ये है? चाचा, पा लागी। के है? अरे हम प्रधान। प्रधान, बैठा, बैठा भैया, बैठा। बैठा भैया। अरे हमको आँखी से आन्हर हो गए आज। ऑपरेशन कराए के आवत है। अच्छा, बहुत अच्छा। परेशान बाटी, का बताई हम। और बतावे प्रधान जी, कैसे चले न? ठीक बाटी, जौन है, यह तोहार बड़की पतोह जौन हो, रोवत गावत बाटे, जौन है, तू यहाँ जौन है, उल्टा सीधा काम कइ देत है, राजू, परेशान करत है बिना मतलब के। हम काम करे प्रधान पतोह साथे? हाँ? ना जानत है तू का करे है? आय? तू ना जानत है तू का करे है? देखा प्रधान, जवन बात होई साफ साफ बतावा, ये हमें तिकड़म जिन बढ़ावा। तिकड़म हम बढ़ावत है कि तिकड़म तू खेलत है राजू के, आय? हाँ, हाँ, प्रधान जी, पूछा। बतावा, इतना बड़ा गद्दारी बाप होई करत है ने? तमाम गद्दारी हम करत है सरवा। बनाए ते देहा, हमने दुन्नू मिला कहाँ जाबै? ए, ए, शांत रह, शांत रह, पहले पूछे दे मैं। ई बतावा। हाँ प्रधान। तू तो जौन हो ढक्कन लगाइ ले, देखात ना बाटे तोहरे, आय? ये प्रधान देखा, अब आन्हर होइ जाए, जेकर मतलब का तू मजा लेबा? मजा ले वाली बात ना है। पैदा करे है दुई मिला के, हिस्सवा दुनो मिला के लगबे, के के मिला के लुटाई देबे, आय? वाह। देखा प्रधान, हम आपके सामने हाथ जोड़ के कहत है, हम आँखी के ऑपरेशन कराए आन्हर होइ गए, कलुआ साथ धोखे से आइ के जौन कुल जमीनी पौठा लगवा ले, कहत बाटे ई उजीफा फारम हो गए, बाबू ही पौठा लगाइ दे, हम्मै का बता आन्हरे मनई बतावा। हाँ। बुलावा काम कलुआ सर, बुलावा ओके। पूछा? का, धनिया घरा हमारा अंदाजा नहीं पर कलुआ। अच्छा। ए कलुआ। को बाबू? वहाँ है। हाँ भाई। जल्दी आओ। बतावा, घर परिवार बाटे, इन्हने का करी, इन्हने कहाँ जाई हैं? हाँ? जंगल में रही है इन्हने? प्रधान, हमार बात समझा करा। का बाबू? आज देखा, घोड़ा के सारी हमार लड़किया होई हमरे साथे गद्दारी करे, कहा तू जीभा फारम बाटे। करे? बतावा, एकरे नामे हम कुछ ना देई, कुल उघाई ले सार। हाँ, तो हमें लेबे करबे कुल ने। देख ले, देख ले प्रधान, कैसे ई बात की बनावत ही। शांत रह, शांत रह। करे? हाँ। ई तोर बड़ा भाई है न? हाँ, हाँ। हाँ, ई तोर बाऊ है न? हाँ, बा। ई ना है, सारे ते अपन जौन है, कुल अपने नामे करवा ले जमीन, ये कहाँ जाई है? हमसे ओसे ना मतलब है प्रधान जी। कैसे ना मतलब है? हाँ, तोहई अकेले लेबे? गुंडा है तू? अच्छा, आप ई बतावें, हाँ। जब बाबू के सेवा सत्कार हम करत ही, जमीन वाले ही हम लेबे? नाहीं, नाहीं, सही बात है, सेवा सत्कार करत है, तेकर मतलब कुल थोड़ी तू नहीं लेबे। इन्हने कहाँ जाई, इन्हने घर परिवार ना है? बतावत है प्रधान, हमार जिंदगी एकदम रद्द होइ गई। लड़का सारे दौलत के जौन हम नशा में महतारी बाप का देखत नाहीं है। आजइ हम आन्हर भए, आजइ ये ससुर दौलत के भूखा है, हमार पूरा प्रॉपर्टी अपने नाम कराई ले, औंठा लगवाई के। एकरे मतलब उन्हों दो का जमीनिया आए? कुल उन्हें देबे? काहे के ना दे सरवा? नाही, खाली तहिन के पैदा करे रहने। रुका, रुका। ए मुत्तन दादा। हाँ, प्रधान। देखा, यह तुहार लड़किया है, जाने? बच्चो धनो। हाँ। भाई मार खाबा तू, भाई ज्यादा बोलबे। भाई ज्यादा बोला जिन। तै शांत रह सरवा, तै क्या बोला था? चुप रहो एकदम। देख ले प्रधान जी। उधर, चुप रहो। हाँ, हाँ, उधर ना, उधर बात है। हाँ? नहीं, सामने है। हाँ। ए, भैया। हाँ, तो चुप रहो, चुप रहो। देखा दादा। हाँ, प्रधान बोला। लड़किया तोहार इहउ बाटे, लड़किया तोहार उहउ बाटे। हाँ। जाना? हाँ। अब हाँ तू जौन है एक और होइ जाबा त गाँव समाज तोहरे मुँह थूके, गरियाए। घंटा थुकी, कहाँ थुकी आए? हाँ? कहाँ थुकी? थुकी है ना? ए, तै शांत रहो पहले, शांत रहो। हाँ, प्रधान बोला आगे। देखा, हम तो कहब ना कि भाई, दुनो लड़कियन क हिस्सा लगा, मान लो सेवा सत्कार तनिक कम करत है भाई, सेवा सत्कार करे, हम कह देत है तोहार, हाँ? हाँ। दुनो लड़के क हिस्सा लगावा, हाँ? कम सेवा नाहीं करित प्रधान जाने। नाहीं, नाहीं, पतोह हमार जौन हगा मूत करल भाई, हम इहुक देब, इहुक देब। तब का राजू जौन हम एक मिनट नामे कह देत है। अरे प्रधान, फिर वही बतिया कहा था, आन्हर मनई है यार, उ कहा तू रिफा फारम हो, समझत नाहीं है। चला अब बताओ डिसीजन, मतलब का करत है? हम दुनो मिले के, वो जौन औंठा लगवाई बा, ओके प्रधान कटवावा, हमार बेटवा इहउ, हम इहुक देब, अउ इहुक देब। हाँ, तब वो हो जाए भाई, तू जौन गवाही दे जौन हो, दुनो जने के देबे हम जौन हो, ओकर बाद बात खतम। हाँ। ठीक बा। ए, फाइल लेके आओ, कहाँ बाटे फाइल? फाइल घरे में हो गए। लेके आओ। लेके आओ, कागज पत्तर लेके आओ। बतावल है, अगर केहू अंगूठा लगाए दे, लगाए दे ही ना, सोच समझ सकत है नहीं। देखा, देखा सरवा के, देखा प्रधान यही बोला अब ना। अरे हमरे लौकत बाटे प्रधान बतावा। हाँ तो लौकत ना रहो तो हमके बोलवाई के पढ़वाई सकत रहा, हम पढ़ाई लिखाई थोड़ा जाए, थोड़ा जाए जौन हो, माल देखात ना रहे जौन हो, गलती होइ गई इनसे जौन हो। अब एक काम करा, कहाँ है कागज, कहाँ बाटे? अरे आप उनके नामे काहे करत हैं? उनके नामे ना करते, आधा उन्हों नहीं है, उन्हों सिग्नेचर लागे मन, समझा? अरे उनका शादी ब्याह होइगा, अपन कत्तो लगे रह सकत हैं, हम कहाँ रहब लेके आए? अच्छा, अच्छा, ढेर जिन बोल, प्रधान जौन करे, वो करे, हमरे दुनो लड़के दे, हमारे भैया। हाँ। चलो भाई। एक काम करा, ले, ये पत्ता साइन कराई दे, कल हम ले जाए थाने पे जौन हुआ। प्रधान जी पीछे है। नहीं, नहीं, है बा। या पीछे बे आ। अच्छा, अच्छा, है बा? है बा। साइन कर दे, थाने पे हम जाबे, तोरा एप्लीकेशन डलवा दे, दुनो जने खोजे, ठीक बा? चलो। हाँ। कौन तन दादा? कौन दिक्कत ना तो है? एकदम हमें दिक्कत ना है प्रधान, लेकिन अपने करम किस्मत पे हम पछतात है। लड़के सारे हमें बिना पैदा भयन, हमरे दौलत बिना। चला, अच्छा, हम चलते हैं, जौन है कचहरी जाए के बाटे, फोन आवत बाटे, है ना? चला प्रधान, हाँ, चला। चलत है, जौन हो, देखा समझ बूझ करा, घर परिवार तोहार बाटे। हाँ, हाँ। समझत है ना? हाँ। हाँ, चलते हैं, हम चल बेटी, तो कचहरी जाइए ना। तब प्रधान जी, हम संझा का आई? तू का आइबे? नहीं भेज ना जाने। अब तू हो? अच्छा। चलिए, अब ठीक बा, ध्यान बा ना? ठीक बा प्रधान जी, हम चली आइब। हाँ। दादा। हाँ प्रधान। चलत है तब जौन हुआ, अपन घर परिवार बाटे जौन हुआ, अपन मिलाए के रहा, समझा? अरे, हम तो मिले कहे चला जा, जा भैया। पा लागी। जा, सुखी रह जा, हमार करम किस्मत खराब बा। चलो भाई, हो गया। करम किस्मत खराब बा, जैसन करत है आने, वैसे ही पैबा जाने। का करत हन आय, का करत हन? हाँ, देखी तो कब तक देखत है तू। एक काम कर बाबू, हम जमीन ना ढाके लेके रहा नहीं सब जानक नहीं। अच्छा। हम तोर संगे रहबे नहीं करबे। हाँ, तो के रहते हो तोरी हमार? अरे। चला हो, छोड़ा जाए दे हमके। करे सारे, ए, सुन रे, ए पटोहिया। पटोहिया। गए। शैलेंद्रवा, कलुआ। सब चला गया। ए, वाह रे जमाना, वाह, वाह। यही है जमाना भैया। पुरनिया होइ गए, आज आँखी से आन्हर होइ गए, सार लोग के खाली दौलते बिना मरत हन कि केतना हम पाई, कुल अपने नाम में कैले। अब हमें पेशाब के करवाल केहू नाहीं मिलत बा। वाह रे विधाता, गजब दुनिया बनाए है, लड़किया बच्चा परिवार के केहू बा नाहीं। चलो भाई। दौलत बा, दौलते पीछे रही है, दौलते के चक्कर में अपने महतारी बाप के सारे जौन हुआ ना सेटत हन, कहाँ जाए जब हमें पेशाब करे बा। आय, जा सारा। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, स्वागत है आपका हमारे इस कॉमेडी वीडियो में दोस्तों। तो I hope दोस्तों इस वीडियो से आप लोग को क्या सीखने को मिला दोस्तों, ये होता है जो फैमिली मैटर होता है दोस्तों, तो इससे आप लोग बच के रहिए और एक दूसरे में मिल के चलिए दोस्तों, क्योंकि जब बाप बूढ़ा हो जाता है तो बाप का सहारा खाली बेटे ही होते हैं या तो बेटियां ही होती हैं, दो में से एक ही होता है दोस्तों। I hope कि दोस्तों ये वीडियो से आप लोग को बहुत ही चीज़ आप लोग को सीखने मिला होगा। कृपया आप लोग घर भर मिलके साथ में रहिए और साथ में आगे बढ़ते रहिए, क्योंकि साथ में रहना ही बहुत बड़ी ताकत बनता है दोस्तों। अलग रहने से ताकत टूट जाती है दोस्तों। I hope दोस्तों आप लोग की वीडियो बहुत ही पसंद आएगा। अगर वीडियो पसंद आए, वीडियो को लाइक करिए, शेयर करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन प्रेस जरूर दबाइए। चलते हैं, मिलते हैं अपने अगली वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।